राजा बनरा। हाँ, हाँ, ठीक है भैया, हम बानर होई, हम जलेबी खाइ ली थे पेड़ में लगा, मूंगफली खाइ ली थे जौन पड़ा रहा है। हाँ। खाइ लें, मूंगफली खाइ लें, गोली खाइ लें। भैया नमस्कार, प्रणाम, हम मुरारी लाल और एक बार फिर आए चुके हैं आपके सामने अपन ब्लॉग लेके, जो कि आज हम लोग आए हैं जंगल में यहाँ शूट करे। एक ठो बहुत बढ़िया कहानी शूट करा जात है, जौन कि शुक्ला फिल्म पे पड़ी। और ये देखो, ये मंदिर हुए बाबा जंगली नाथ के। और बाकी आप लोग ब्लॉग देखो, प्यार देओ, आशीर्वाद देओ। इधर आगे कल्लू, किशोरी, पंडित काका सब जंगल में यहाँ जात है। जंगल के सीन है, बहुत जबरदस्त सीन है। आधा कहानी शूट हो चुका है, थोर थार बचा है, जौन कि जंगले में यहाँ शूट करे के रहा। और चला जात है, दिखाइत है आगे शूट। नहीं कहते, मूंगफली थोड़ी ना कुछ डाल। मूंगफली बिखेरा जात है सीन के लिए। अब मूंगफली बीन बीन खइहैं, जान लो मूंगफली बरसा है। हाँ। सीन बढ़िया आवत है यार, मोबाइलिया में दिखाई काहे ना है यार। देखो ना, दिखात है मूंगफलिया। अरे हियाँ से सीनिया उठइबे ना, ऐसे लगाई। अरे, सरवा लेके चले थे ना? हाँ, हाँ। देखो भैया, शूटिंग चालू है। अरे, यह देखो, कल्लू भाई हमरे मूंगफली देखिन, अब भैया मूंगफली बीन बीन के खइहैं। कौनो बाबा रहा बेचारे गिर गा रास्ता में। हाँ। गिर गा? ये तुहे नाहीं पता है, रहि गयो बौरा है, कबो जंगल आए हो ये जंगल में? कबहू नहीं आवा दादा, जंगले में का करे, बाघ भालू रहत है, कहूँ खाइ ले, हम कहूँ बौरा थोड़ी ना है, हमें रह गया पे। यह जंगल है, मूंगफली का तो खा ले। लड़का उतना फिर बहाए दियो। वतरा तो यादव खाइ ले बहाए का यार, जैसे मान लो तो नुकसान कर दी हो। देखो भैया, इहो जलेबी वाला पेड़, ईमान फरत है गरम गरम और चाशनी वाली जलेबी एक नंबर वाली है। ये फरक शुरू होइ गया है, अब मारे कुल फर जाए। समोसा बन रहा, हम तो ले जाए थे। आय? हाँ। केकरे खिया? यार, प्रजापति खिया और केकरे खिया? तो कहीं फैजाबादी खिया। खूब चलियो, चलियो, खूब तू मान्यो ना है। ना, अरे, वहाँ चलत का है? कतर ना आई है। हाँ। हाँ। लियो, खूब मजा लियो भैया, जितना मजा लइ पाओ उतना लियो। हम का करे के, कुल्लू भाई, माइक ऑन करो। पकड़ो, ये पकड़ लो, अपना जगह खाए खोते गिरा होते खाई लो। गिरा हो। ए, जी, गिरा जाते थे। चलो, बाहर से आओ। सीन शुरू हो जात है। बहुत भयानक जंगल है भैया। हे बप्पा, बाघ भालू ना हो दादा, खाई दे। हो बाघ भालू। हे बप्पा, अरे यह देखो वो। का देखी का? अरे जलेबी। तो जलेबी पेड़ है तो फरा है वहाँ जलेबी तो अरे पेड़? हाँ। अरे बप्पा का कहा तो मैंने पेड़। अब बांदर बैठा है तब। कैसा लगा गुल्लू जलेबी? आप अपनो मुँह दिखाई दो कि अपनो खाए के दूसरे का काहे बदनाम करे। दूसरे के बदनाम करे दुनिया। हाँ। हलवाई की जौन है मेहनत कराई। खोदो, खोदो। तो जंगल के सीन होइ गए खत्म भैया, अब चलित है घरे। और घर के सीन भी लगभग होइ चुका है खत्म। आप लोग ब्लॉग देखो, आप लोगन का पेड़ वाली, यार, बंदर हाँ? जलेबी तू खाई गया यार। पेड़ वाली आप लोगन का जलेबी खिया दिखाएन। हाँ भैया, खाए के बाबू, थोड़े ना कि बंदर लोग खाए ले हैं, लेकिन यादव जी बहुत बड़ा बंदर है। हाँ, हम कौनो बनरस कम लागी था का तुमका? हाँ। हाँ, तो काटे बंदरा? हाँ, हाँ, ठीक है भैया, हम बानर होई, हम जलेबी खाइ ली थे पेड़ में लगा, मूंगफली खाइ ली थे जौन पड़ा रहा है। हाँ। खाइ लें, मूंगफली खाइ लें, गोली खाइ लें। हाँ, गोली का हो भैया? चढ़ने वाला। अरे दादा, वो तू ही खाओ। और या देखो भैया, एक जने यहीं शूटिंग करत में यहाँ फैन मिल गए। का नाम है भैया तुम्हार? ऋषभ मिश्रा। ऋषभ मिश्रा, कहाँ रहत हो भैया? मोहम्मदपुर। अच्छा, तो ये भैया फैन मिल गए, सेल्फी वेल्फी ले लागे रहे। सेल्फी वेल्फी लिया था, वीडियो का करी थे खत्म। और भैया, मजा बहुत आवा शूटिंग में, यहाँ वीडियो एक नंबर के। शुक्ला फिल्म पे यार, जल्दी से हुआ। मारो ना यार, शुक्ला फिल्म पे जाए के देखो। अब भैया नमस्कार, जय हिंद, वीडियो करी थे द एंड। नमस्कार, वाह भाई जी, नमस्कार।